माई, अरे माई, अब का बताई तुहें हम। अरे माई, कौने घर में तू हमार बियाहवा कराए दिहू? बुढ़िया तो दिन रात खटाए खटाए हमें मार नावत बा। इतना कमवा करत करत हम तो थक जाई थे माई। अब तू ही बताओ माई, इतना काम किहे पर हमसे बुढ़िया कहत चल के खेते में धान लगाओ, ई सब हमसे होए पाई? हम धान लगाए पाइब? एकरे पहिले जब गेहुआ कटत रहा है, कुल गेहुआ हमही से बुढ़िया कटवाइस और उठाए उठाए दे दीस अपने बिटिया के। कौने जन्म के बदला हमसे लेत है माई, जौनी घर में हमार बियाहवा कराए दियो। अच्छा माई, फोनवा रखत हई, बहुत रात होइ गई, जात हई सोवे, फिर तो सबेरे उठ के कुल कमवा हमें करही पड़ी। अरे माई रे माई, ई तो सबेर होइ गए। कै बजा? तनी देखी तो मोबाइलिया में, कहाँ गए हमार मोबाइलिया? अरे माई रे, ई तो 8 बज गए। अबे बुढ़िया देखी तो चिल्लइबो करी। रतिया माई से बतियात बतियात देरी होइ गए, और सोइ गए, सबेरवा अँखिए नाहीं खुला, देरी होइ गए। ना अबहीं झाड़ू बहारू लगाए, ना बर्तन कुर्तन माजे, ना खाना पीना बनाए। आज तो पक्का बुढ़िया हमें चार ठो बतिया सुनइबे करी। अब तो लागत बा हमही कौनो आपन दिमकवा लगावे के पड़ी, तबे हम बुढ़िया के चार ठो बतिया सुने से बच पाइब। काव करी, काव करी? अरे मोटकी, जल्दी सोच। समझ गए, समझ गए हमें काव करे के बा। झूठ ऊठ के बीमारी के बहाना बनाइब, तबे जाके हम बुढ़िया से कहीं बच पाइब। पहिले ही मोबाइलिया चोरवाए देई, नाही बुढ़िया देखी तो जान जाई, ये अपने माई से बतियात रही है। अब ठीक भय, यही चुपाई मार के हम सोए जात हई, ताकि बुढ़िया आवे हमें देखे तो जाने सही में हम बीमार हई। ई देखो बहिन, ई तो सोई है, हम तो जाने हमार पतोहिया कुल कमवा उमवा कई लिए होई। अरे ए दुलहिन, दुलहिन। का भय अम्मा, बोलायु है? कैसन तू अबहिन तक सोई है? आज खाना वाना नाय बनी? कै बजत बा जानत है? कब तू झाड़ू बहारू लगइबू, कब बर्तन मजबू, कब खाना पीना बनइबू, कब खाए पी के सब कामे जइहें? अरे अम्मा, अब तुहें का बताई, कल्हिया संझवा के ना हम अमरूद खाए लिए रहे, और उहे खाए के बाद आज रतिये से हमरे पूरा देहिया में दर्द बा, मूड़ उड़ पिरात बा, उठे के मना नाय करत बा अम्मा। काहे न कहतू कि सोए के उठे में देरी होइ गई, यही से एक ठो बहाना बनावत है। अरे बूढ़ा, तुम्हें कुछ होइ जात ना, दिन रात माई बाप कह के चिल्लावा करू तब सब सही रहत है। अब पतोह कुछ होइ जात है, कहा तू बहाना बनावत बा। इतना हमार हाथ गोड़ पिरात बा, उ तो हम ही जानत है। ई नाय बनत बा, जाके दवाई वाई लाई दे, और कहा थे बहाना बनावत है। अच्छा दुलहिन, तू आराम करो, जाई घर कमवा कुल हम ही कइ लेई। गए बुढ़िया गए, आज तो खनवा बनावे से हमें छुट्टी मिला। अरे हम तो डेराई गए रहे हैं कि सोए के उठे में हमें देरी होइ गए, आज तो पक्का बुढ़िया हमें चार ठो बात सुनइबे करी। लेकिन ऐसन दिमाग हम आपन लगाए कि कुल कमवे करे से बच गए। अब जब बूढ़ा घरा कमवा कुल करते हैं तो तनी जाके और सोई लेई। देखियो बहिनी, कैसन बीमारी के बहाना बनाए कुल कमवे करे से छुट्टी पाई गए। सोचे रहे का होई गए, सोचे रहे पतोहिया आई तब हमें आराम मिल जाई, लेकिन पतोहिया का आए तबो ना हमें आराम मिला। ये बैठ के खाना बनावत है। ऐसन पतोह के लाए हमें कौन सुख मिला? ई तो आए दिन बीमारे रहत हिन। पता नहीं कौन बीमारिया लड़की से अपने बेटउआ बनवारी के हम बियाहवा कराई दिए। खानवा बनाए ले, तब जाके पतोहिया के जगाए दे, आए खाए ले। लागत बा खानवा होए गए, अब जाके दुलहिन के जगाए दे, आए खाए ले। अब यही लोग के सेवा हमें करही के बा। कहाँ पतोह सास के सेवा करत है, कहाँ उल्टे देखा हम अपने पतोहिया के सेवा करत है। जाई जगाए दे दुलहिन के, उठ के दतिन उतिन कह के आए खानवा खाए ले। ए दुलहिन, दुलहिन। का कहत है अम्मा? ए दुलहिन, हम ई कहत हई ना, खानवा हम बनाए दिए ही, जाए के दतुइन कह के दुई कवर खाए लेव। अरे अम्मा, का बताई हम तुहें, इतना हमार तबीयतिया खराब बा ना कि खाए पिए के मना नाय करत बा। अब खाए पिए के तो छोड़ दे, उठे के शक्तिया हमरे नाय बा, इतना बीमार हई हम। अच्छा, हम जात हई घास लावे, तनी घरा दुआरवा खियाल रखियो, जब तोहार तबीयतिया हल्काई जाए ना, तनी जाए दुई कवर खाए लियो। तू जाओ अम्मा, हमें यहीं पड़ी रह दो, हमरे उठे के एकदम हिम्मत ना बा कि हम उठ जाई। हम यही से सोए सोए घरा दुआरवा देखा करत हई, तू तनको चिंता ना कियो अम्मा, जाए घसिया लेके आओ। 8 बजे तक रोज हम खाए लेत रहे हैं, अब आज सोए के उठे में हमें देरी होइ गए। झूठ मूठ बीमारी के बहाना बना के यहाँ पड़ी हई हम, अब भूखियो हमरे कस के लाग बा। जाए के देखी बूढ़ा खनवा का बनाए हैं। पहिले देख ले बुढ़िया बा कि घसिया लावे गए। चलो गए बुढ़िया घसिया लावे, अब जाए के देखी का खनवा बनाए बा। तो कमवा हम करबे करी थे, आज बूढ़ा कमवा करे तब ना पता चली पतोहिया कितना खटावत ही। देखी तो बूढ़ा खनवा में का का बनाए हैं। अरे वाह, बूढ़ा तो बहुत बढ़िया खनवा बनाए हैं, दाल चावल पूरी सब्जी। लागत बा एक थरिया जगह आज दुई थरिया खाए लेब। अरे बूढ़ा, ऐसे रोजे बनौती तो बतिये का रहा। हमहू तो पगले हई, दुआरिया कोई मुँह कइके खनवा खात हई। अब्बे केहू देख ले, कुल पोल पट्टी तो हमार खुल जाई, लेकिन घरम तो केहू बटबे ना किया, देखी के हमें। बूढ़ा गहिन घास छोले और उनके बेटवा गहिन धान लगावे। तब बहिनी अपने से सावधान रहे चाही, पता ना केहू आज धमक पड़े और देख ले हम खात हई। जल्दी हबर हबर खाए ले, अब बीमारी के बहाना बना के फिर जाके सोई गई। बूढ़ा करे दो ना घरा कुल कमवा, तब ना पता चली उन्हें। का हो ए जीजी, चाची तो कहत रहन कि हमार पतोहिया बहुते बीमार बा, तो कैसे तू यहाँ बैठ के लीलत हयू? ले अब अबहिन हमरे मुँहा में एको कौर गए ना कि ताक झाँक करे आइ गई। का कहत है ललका? इहे कहत है कि चाची कहत है कि तू बहुत बीमार है, आ यहाँ देखत है तू बैठ के खात है। ए ललका, जे बीमार रहत है उ खाते पीते नहीं? काहे नहीं खाते जीजी? जैसे कि चाची कहत है कि हमार पतोहिया बहुत बीमार बा, ओकरे चले के शक्ति ना बा, तो उहे हम कहत है कैसे उठ के आयु यहाँ तक? अम्मा सहिए तुमसे कहत रही ललका, घुसकुरिया मारत मारत यहाँ तक आए हैं। अम्मा कह के गए रहे खाए लिहू, तो उहे सोचे तनी दुई कवर खाए लेके यानी तबियतिया ठीक हो जाए। ए जीजी, इहे तोहार दुई कवर है? तै यहाँ का करे लिए आए है, पहिले ई बताओ। ए जीजी, हम तो यहाँ आए रहे तोहार हाल चाल लेवे, काहे कि चाची कह रहे तू बहुत बीमार है, तो यही से कहे चली तनी जीजी का हाल चाल ले ले। ले लिए हमार हाल चाल? हाँ जीजी, उ तो ले लिए। अब निकल यहाँ से तैं। वैसे हूँ हमार तबियत बहुत खराब बा, केहू से बात करे के मन नाहीं करत बा। बात करे के मन नाहीं करत बा, लेकिन थरिया भर भर के खाए के मना करत बा। आजकल तो भलाई जमानवे नाहीं बा। आए रहे इनके हाल चाल लेवे, ई तो उल्टा हमें भगावे लागिन। केतना लुकवा चोरवा के खाओ, पता नहीं कहाँ से आके देख लेथिन। लागत बा बुढ़िया भेजे है इन्हें। जल्दी से खाए के जाके सो जाई, नहीं तो आज भूखे रहे के पड़ी। अरे ए बनवारी, तै यहाँ बैठा है, तोरे तनको अपने मेहररुआ के चिंता उंता बा कि नहीं? काहे माई, का होई हमरे मेहररुआ के? अरे बेटवा, तोर मेहररुआ इतनी बीमार बा, जाए तनी काहे ना दवाइया उवाइया लाए देते। हाँ? अरे माई, हमसे तो कहबे नाहीं कि इसको बीमार बा, नाहीं तो हम दवाइया उवाइया लाए दे। अच्छा जात है लावे। ई कैसे बीमार होई गे? कलिया तक तो ई भली चंगी रही। जब माई कहत बा जाई ओकरे लिए दवाइया लाई दे। ए ललका, तू कहाँ से आवत है? चाची, तू कहे रहू ना तोहार पतोहिया बीमार बा, तेही से आए उन्हें देखे, तो देखत है बैठ के खात है। अच्छा चाची, हम चलत है, हमहू के घर में खाना वाना बनावे के देरी होत बा। एक्के तो हमरे पतोह बा, उहो हरदम बीमारे बीमारे रहत है। जाके देखी कैसन बा ओकर तबियतिया। अरे दुलहिन, कैसन बा तोहर तबियतिया? कुछ खाई वाई कि नाही? अरे अम्मा, का बताई तुहे, तनको ना आराम बा। गए रहे खाए खातिर, खनवा तनी से निकाले, सोचे खाए लेई। अरे खनवा तो ऐसन तीत लागत रहा, छोड़ छाड़ के रख के चली आए। ए दुलहिन, तू तनको चिंता ना कियो, हम हई ना। बनवारी के पठाई दिए हई दवैया लावे के, अब्बे लइके अउते होई। अरे अम्मा, काहे बिना मतलब के पैसा खर्चा करत हऊ? चार छह दिन आराम कर ले, तबियतिया तो हमार ठीके हो जाई। हे दुलहिन, बिना दवैया खाए तबियतिया ठीक होए वाला नाय बा। यही से बनवारी के पठे हई, लेके अउते होई, खाए लिहू। ठीक बा अम्मा, जब इतना कहते हैं, दवैया लेके अइहे, हम खाए लेब। भगवान सबके तोहरे ही जैसन सास दें, जे अपने पतोह के इतना सेवा जतन करें। गोड़वा तो हमार ऐसन ऐंठत बा अम्मा कि अब तुहे का बताई। तनिस के हमार गोड़वा दबाए देते ना तो हम बहुते आराम पाई जाई। हाँ? अच्छा दुलहिन, जब तक बनवारी दवैया लेके ना आवत बा, तब तक लाओ तोहर गोड़वा हम ही दबाए देई। ए माई, दवैया लेके हम आए गए, खिया दे, अब्बे आराम मिल जाई। एनहू के बहिने आवे के रहा है, कितना बढ़िया बूढ़ा से गोड़ दबावे के कहे रहे, अब्बे दबौतीन हमार गोड़वा। लागत बा हमरे भगिया में सास से सेवा करावे के लिखे ना बा। जब हमार सास हमार सेवा करे चाहत ही, केहू न केहू आए जात है। ए दुलहिन, हले दवैया खा लो, हमार बेटउआ लेके आए बा, अब्बे खाते भरे में आराम होई जाई। ए अम्मा, खनवा खाए हम गए रहे ना, लागत बा केवड़िया बंद करे के भुलाए गए हम। तनी केवड़िया बंद कइके तू अइबू? तू दवैया खा लो, हम केवड़िया बंद कइके आवत हई। दके दवाई खाए जात बा, का हम सहिए बीमार हई का? हम तो नखड़ा मार के परी हई। अब्बे हम दवैया खाए ले, उल्टा पलटा सहिए में बीमार पड़ जाई, तब का होई? दवैया उठा के झटक देत हई, बूढ़ा पूछिए कह दे वहाँ खा लिए। ए दुलहिन, केवड़िया तो बंद रहा है, दवैया जौन दिहे रहे खायू कि नाही? अम्मा, दवैया हम खाए लिए है। अच्छा, जब दवैया खाए है तबे थोड़ी देर में आरामे मिल जाई तुम्हें। जाई तनी भैंसिया के कोयर पानी दे आई। ई बुढ़िया ते और हाथ धोए के हमरे पिछवा पड़ी बा, जबरदस्ती हमें दवैया खाए कहत बा। जब बीमार रही तब ना हम दवैया खाइब, जब हम बीमारे ना है काहे झूठ मूठ के दवैया खाई जाई? यही से उठा के झटक दिए। जब तक बुढ़िया गवा भैंसियन के कोयर पानी देवे, तब तक हम मोबाइलिया में वीडियो बनाई लेई। बहुत दिन से वीडियो नहीं बनाए है। हरे रामा बहे पवन पुरवैया झकोरे मोरी साड़ी रे हरी। हरे रामा बहे पवन पुरवैया झकोरे मोरी साड़ी रे हरी। हरे रामा बहे पवन पुरवैया झकोरे मोरी साड़ी रे हरी। ई तो हमार आवाज हइये ना है, के गावत बा? हम गावत है जीजी, तू तो बीमार रहे तो कैसे मोबाइल में वीडियो बनावत है? चाची, ये देख लो अपने पतोहिया के कितनी बीमार है, देखत है वीडियो बनावत है। ललका भतार काटी के और कौनो काम उम नाय रहते का, जौन सबके लिया चली आवे देखावे खातिर? यही से बहिनी झूठ नाय बोले के चाही। झूठ मूठ के हम बीमार पड़ी रहे हैं, ललका सबके लेके चली आए, देखो देखावत बा। अब तो लागत है बूढ़ा हमें लतियइबे करिहें। अब काहे ना लतियइहें? जौन हम झूठ मूठ के बीमारी के बहाना बनाए ही, तो लात खाए के लिए तो हम तैयार हइये ही। ए बहिनी, वीडियो यहीं खत्म करत है। बूढ़ा कैसे हमें लतियइहें, उ सब हम ना देखाई तुम्हें। काहे नाहीं देखइबू? उहो कुल देखाओ। नाही, नाही अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई।